दद्दा रे दद्दा, ई तो मोटकी के पिछवा बड़ा केरा लाग हो खूब। कहत रही होई कुछ केरा ओरा लगावे ना है। हाँ? ए दखनहिया, दखनहिया ही रे, ए दखनहिया। अरे राम रे राम, इतना बड़ा बड़ा केरा, इतना ढेर ढेर केरा बाटे। ए दखनहिया, दखनहिया है रे, अरे कहाँ मर गया बाटी, जल्दी से आओ, जल्दी से आओ रे, नाही त आज जान प्राणवे निकल जाई। अरे भगवान, ई तो इतना बड़ा बड़ा, इतना लंबा लंबा भाई, पियर पियर पाक बाटे एकदम से। अरे मोटकी हमरे सबसे कुल छितरा छितरा अपने पिछवा लगवाए बाटे, कहत होई कुछ ना बाटे। का हो ललका जिज्जी, का एकदम चिल्लाए ना आवत हो? जल्दी बतावा, का है, का बात बाटे? एकदम चिल्लाए ना आवत हो, पूरा एकदम जमकाए बाटू अपन पूरा एकदम। हैं? अरे धीरे धीरे बोल, धीरे धीरे बोल, धीरे धीरे बोल, नाहीं तो बस सुन लेई केउ, कहूँ दखनहिया सुन लेई तो बवाल हो जाई। हाँ, धीरे धीरे बोल। ये देख पिछवा, देख पिछवा, घूम पहले। अरे दद्दा हो दद्दा, ई तो बड़ा गजब गजब के केरा, बड़ा लंबा लंबा केरा बाटे, घारी पियर पियर फरा बाटे। अरे दद्दा रे दद्दा, ई तो मोटकी हमरे सबसे कब्बो बतइबे ना करतीन। कहत हिन हमरे केरा ओरा ना बाटे, देखत हो लाग पिछवा लगवाए ललका जिज्जी। हाँ, आज अइसन करा जिज्जी ने, आज इनकर एक्को केरा बचे के ना चाही। केरा तोड़ के घारी उठा के लेके चला घरे, चाहे जैसे चली जाई घरे, चले के बा लइके। बहुत छिपावत हिन ललका जिज्जी। आज इनकर जौन पिछवारे बैठा है, कुल तोड़ ला केरा, केरा तोड़ के लेके चला, चला। अब तब देखा इनके का समझ में आवत है। हाँ, चिल्ला, चिल्ला, दखनही, चिल्ला, अब समझ में आवत है। अब कहूँ सुन लेस केउ ना, बता दी मोटकी, तब मोटकी आई, मार झगड़ा झगड़े होए लागी, का जान लो। भाई, तो धीरे से चलाओ, तोड़ा, और लेके लात लेके चला। गजब मोटका जी बाटे, एक दाना कहतिन हमरे केरा लगावा बाटे, बतावा, हमरे सबके घरे आतिन, हर चीज जौन सामान रहा, तौन खाए दे, मोटका जिज्जी ले ला, ले जा, बनवरियो भैया दे खाए लेंगे, लेकिन इनकर कहियो इनके ना पोसाता कि अच्छा लावा, हम ललकी दखनही दे दी, दोनों जन के ले जा अपने घर की खिया पिया देंगे, कहियो ना पोसाता है। दखना, देखा था, केरा इतना पियर पियर फरा है, इतना लाल बड़ा बड़ा घास, कहियो ना कहीं अच्छा ला, लाओ दीदी, कब एक दिन पूछत रही दीदी, केरा ओरा लगवाए हो, भाई बा केरवा के नियत कहाँ है, केरवा हमार तो आन्ही आरा गिरी है। बतावा, देखा था यार पिछवारे आज इनकर इतना बड़ा बड़ा घर है, आज चला इनके पास उठा, उखाड़ ले चला, केरा उठा ले चला एमन से, चाहे जैसे। हाँ। अरे दखनहिया, बड़ा वजन बा केरवा। लाद ले है, बहुत वजन बा, चल जल्दी जल्दी, जल्दी जल्दी चल, नहीं तब जान लेकर कहूँ कौनो के ओर से देख लेस न तो जा मोटका से बताए दे। जल्दी जल्दी चल। हाँ ललका जिज्जी, चला, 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 जल्दी, जल्दी चला, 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 चला। बहुत हमरे सबसे कुल चीज छिपावत रही ने, आज इनकर केरे हमरे सब घारी उठा लेही ने, अब समझ में आई इनके। अब जब बात देखी है दीदी ने, के तोरे केरवा, तब समझ में आई। हाँ, बहुत छिपावत रही नो, दखना। जौन चीज देखा, कहाँ खबरे ना बाटे, देखा थी इतना केरा फरा है, कहाँ में बटवे ना के, चला ऐसे चुराई ले चला। तब समझ में आई इनके, हाँ? चुम्मा, चुम्मा दे दे, चुम्मा, चुम्मा दे दे, चुम्मा। चुम्मा चुम्मा दे दे, चुम्मा चुम्मा दे दे चुम्मा। आय, हमार घरिया कैसे कट गए? हाँ, अरे, ई तो हमसे दुई घारी ना बाटे, का भर घरिया हमार? आय, कौन लइए हमार घरिया, चुराए लइए का, कौनो हमार घरिया? अरे, हम बनवारी से कहत रहे, कहत रहे कि ई लाके हमन डार दउत हुआ, एक माचा डार दा, केरवा रखाई गई, लेकिन उनके समझ ना आवत रहा। हाँ, आज कौनो हमरा से लाइके घारी दुठी काट लेके चल देहन, चल देहन। हाँ भैया, हाउ काव लाइके लात पियर पियर जात हैं दुई मिली। ए, के बाटू हो? ए, सुना, ए, लाल का कपड़ा वाली, सुना, काव लादे हो मुड़वा पे चिरुकिया? ए। कहो दखना, लागत बाटे कि मोटका आई गइन का अपने खेतवा में, हाँ, बगिया में। अरे जल्दी जल्दी भाग चल बहिनी, भाग चल, जल्दी जल्दी भाग चल। अरे जिज्जी, कहूँ पकड़ाइन जाई, नहीं तो बड़ी बेइज्जती हो जाई। हाँ, जल्दी जल्दी चला दीदी, जल्दी जल्दी। अरे ए, चिरुका हो, अरे ई तो हमार केरवा चोरा के लेके जात हैं घरिये, ई तो इन्हें काट लेहे हैं। अरे रुका ए, ए भतार काटा रुका, के हऊ तू जो हमार केरा घारी काट ले हऊ, के हऊ बतावा? रुका ए भतार काटो ए, ए रुक भी किनारे, अरे रुक रुक रुक, हम ये देखा भैया हमार केरवा वाली घरिया काट के लेके जात बाटिन दुई मिली। अरे ए ललका जिज्जी, ई लागत बाटे मोटका पछिया ले का। अरे जल्दी भागा, जल्दी, जल्दी भागा। हमहू के लागत बाटे कि मोटका पछिया ले बाटिन एकदम से। हाँ, एकदम पछिया ले बाटिन, भागा ही परी, जल्दी जल्दी भागा यहाँ से। रुका हो, तहार पूत भतार राड़ हो जाए। हाँ, तू कैसे हमार केरा घारी काट ले बाटू? रुका ए, ए रुका, ए ललका कपड़ा वाली, के हऊ तू? ए, अरे दखिनहा, कैसे झिल चुराए भागा? केरा घारी वारी छोड़ दा, भाग चला यहाँ से, भागा जल्दी से। अरे रुक, रुक, रुक रे, रुक, रुक, कहाँ ते लेके भागत है हमार केरवा घरिया? रुकियो रे, रुकियो, हमार दोनों घारी इतना दिन से हम इज्जत, इतना दिन से हम जोगाए रहे, आज ते लेके हमार केरवा घरिया भाग जाबी। अरे रुक रे, रुक, हमहू आवत है पिछवा, पिछवा रुकी रहो। ए पंचा, देखा, ये हमार केरवा काट के लइके भागत हैं दुई मिला। ई तो लागत बाटे जैसे मोटकी भौजी का आवाज। आय, मोटका भौजी हैं का ई? कब्बन चिल्लात हैं, का होई बरची? देखी तो, जरा अगवा बढ़ के देखी का होई मोटका जी भौजी के, इतना देर से चिल्लात हैं। का भौजी, कब से गोहार लगावत बाटी, का भय? हैं? अरे हम कब्बने सुनत हई, केका बलावत हो? अरे सुखी भैया, वो देखा हमार केरवा दुई ठे मेहरारू लेके भागत हैं, तो पूरा घरिये काट लेहे बाटिन। जी बलावा, देखा कौन कौन हैं। हे, के हऊ हो? केरवा घरिया काट के लेके जात बाटू। सुनबू? ची रपटत है, रुकी, रपट के बाद पूछत है ये पे। अरे दखिनहा, ई तो लागत बाटे सुखियो आइज बाटे। अब तो कहीं केरा फेंक के चले परी, भागे परी इनसे। केरा फेंक के भाग चला। हे दखिनहा, ऐसे में भागन बहादुरी ना बाटे, अब देख लेहिन लाल का, अब पिछिया रही, घरा तक के चला चली तो सब पकड़ चुकब। बा, बहाना जे कौनो मारा जरूर, ना है तो पकड़ चुकब तो फिर प्रॉब्लम हो जी, बहाना कौनो मारा ललको। हाँ जिज्जी, कौनो बहाना जरूर मार दा, नहीं तो अब ललका, अब मोटका, मतलब, सुखी दोनों जनी बाटे ना, वो घर पिछवा पिछवा तक के चलिए, बहाना मारा जल्दी करा। अरे ललका भतार काटो, कहीं रहू का? हैं? इतना देर से हम बलावत ही, सुने के ना चाहत रहत हो, हैं? हाँ जिज्जी, हम ही रहे, वही दो मिला आ रहे हैं बगीचा में, और दोनों मिला वो केरवा घरिया काट लेके भागत रहन। तो वह हम और दखिनहा दोनों जनी घरिया छोड़े और देखा था बहुत लड़ाई झगड़ा हो रहा हुई घरिया ताई। सोचे चलत ही अब्बे बताई थे मोटका जिज्जी से, लेकिन अब का बताई जिज्जी, मौके पे बहुत समय बीती रहा। जिज्जी, उन्हें घरी छोड़े में बड़ा समय लग गया और देखा तो मार ओर दे हैं हमरे सबके। मोटकी, ललका जिज्जी के देखा तो टेढ़ होई बाटे, तो गर्दन में हमारे एकदम अखिया करिया होई बाटे, देखा तो जिज्जी। ए सुखी, ये कौन होई गहन हो गाँव में इतना कौन मनबढ़ होई गहन कि सबकर घारी और अथुआ केरा काट लेथन जाए का? घारी काट लेथन, मरबो कहें। देखा ललका और दखिनहा गए रहे, दोनों जन छोने छीने लागिन तो मारे लागिन, पूछे लागिन कहाँ है कि काटत है, हैं? देखत है? कौने सारे के इतनी औकात होई है हमरे गाँव में आके इतनी बड़ी गुंडाई करे लागा है? हमें तो ना पता रहा इतना बड़ा गुंडा होई है। अब लागत बाटे आमो केरा ओरो न बच पाई, इतना सारे चोरी करे लाग है ना। कहो दखिनहा, लाग ओग त ना बाटे कहूँ तोहरे और? देखत हई अखिया करिया होई बा, ललका भौजी तोहरे, तोहरो देखत हई अखिया करिया होई बाटे। अरे तोहर सबको बतावे के चाहत रहा, जब उन्हें लइके आवत रहन तो सबको गुहार लगाए हो तू एक दाएं। यह देखा केरा तोड़त हैं तो हमरे सब आए होइत तो सब गुहारे ना लगावत गऊ अक्को दाएं। अरे भैया, मैं सुखी भैया अक्को ना गुहार लगावे मौका ना देहन। और उन्हें लेके भागल रहन तो हम दखिनहा कहे चली छोड़ लेई। और जब छोड़े चला गए तो उन्हें भैया दुई मिला रहन मोट मोट हट्टा कट्टा। लागन गिराए हमरे सबके मारे, लेकिन हम कहे चाहे जितना मारा आज घारी ना लग जाए मोटका जिज्जी के। हाँ, अब मुँहा उहा बंद कर दे रहन। तो हम हो ना कैसे छुड़ाए उड़ाए, कैसे उन्हें भागन, तू है घरिया लाद के लेके चलत रहे, कहे अब चलती मेड़िया मेड़िया बगलिया कहीं चलबे, जिज्जी घरा चलबे, फिर देखे अगवा काटा उटा गाजी रहीन। आय हो राम, अब कौनो चीज ने बची सुखी, इतना मलबल होई हन बतावा, ललका को मार देहन और दखिनहा को मार देहन, दोनों जनी के मार देहन, अब एकदम इतना मलबल होई हन, अब कुछ ने बची गाँव में, कहाँ बाटे इतना मलबल होई हन कुल, हाँ? चला, बच्चा केरवा घरिया सुखी लैला, चला चलिए घरा। और फिर देखा ललका उलका के लग बाटे, दखिनहा के लग बाटे। हम तो सोचे ललका कौनो वाय के हमार घरिया उरिया चुराए के लेके जात बाटे, यही नाते हम चिल्लात रहे कब्बे से। तब देखा सुखी भैया सुनेन तो आवाज तो आवे लागेन हमरे पीछे पीछे। हम ना जानत रहे कि तोहरा ही सब बाटू, नाहीं तो चिल्लाने न होइत। हाँ। ये देख नहीं, ये लागत बा बच गया बे। हाँ, बहाना में सबका काम कई देई। का दोनों जनी भुसुर भुसुर कैलू हो, ललका दखिनहा? कुछ नहीं जी, कुछ नहीं जी। ये कहत रहे कि ये केरवा घरिया ले चला, उनकी जिज्जी के पहुँचाए दे। ए सुखी, चला चलिए घरे चलिए। अब तो मान ला ललका और दखिनहा दोनों जनी बहुत मेहनत काम करे बाटिन। देखा मारो ओरो खाई है ना, और चला इनके सबके तेल ओल चिप दवाई उवाई कराई दिया जाए। रखे है आइडेक्स ओक्स लगाए दे, बड़ा चोट ओट लग गया बाटे दोनों जनी बेचारों के। आज हमार केरा घरी बचा दिन, बहुत अच्छा काम करे बाटिन। तो मोटका भतार काटो, तू चोरी चोरी कुल काम करत हू, बताओ तू अक्का ना, केरा घारी आज हमारे सब काट के लइया पकड़ुल हू तू, का बताई। भैया बहनी सबसे निवेदन है कि हमरे चैनल के सब्सक्राइब कइके और लाइक वाली बटन दाब के कमेंट कइके और वीडियो के शेयर कर दा खूब दबाई के एकदम से। और बनवारी काका के मस्त मस्त वीडियो देखत है, मोटका और ललका के मस्त मस्त वीडियो देखत है, सब एकदम चैनल पे बना रहा जाए। और फिर पर डे नया नया अपडेट वीडियो के मिले आप सबके। धन्यवाद।